हम देखावत हई गाँव के वॉलीबॉल मैच। और देखा कितना बेईमानी करत हैं सब। यह सर्विस फेंक के हैं और ओए ओए कह के मारत हैं। नहीं यार, खेलत हैं तो सही ढंग से खेले। 9 मिनट के लिए। और देखा कितना कमेंट बाजी करत हैं सब। आउट है कल्लू। ई ना है। ई ना है, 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 ई ना है लौंडे, हम देखत ही तो का कहा दौड़ा गा है। जन्नो अब गिरा है। कौनो बात ना ना। ले फोटो। और देखा कितना कमेंट बाजी करत हैं सब। चूतिया उनको भाग गया, के सामने खड़ा। बहुत सही। ले, दौड़ के। अरे आर्मी के जवान है यार। यार, लइनिया ये चप्पलवे तो बाटे। हाँ। गेंदवा तो यहाँ गिरा है यार। नहीं, चाहे लाइनिया अब गिरे। 16-3। खेल के मजा ले बस, इंतजार न करा। सुने जाए इनके सबको बात कही। कौन सा सर्विस देता है वो? अरे, वो हो तो जाबे नहीं करे, तू सारे लागत रहन, हाथ पिरात रहन। इनके सबके बातचीत सुना, देखा कितना आनंद आए। उनहु बदला लेता है, जैसे वो फेंके रहन वैसे वो। अबकी देखा कहा था सर्विस से गेम कइ दे। गए गढ़ा मा। ठीक है। ए लौंडे, के सही से खड़ा हो, ए, लाल शर्ट। तो गांव के वॉलीबॉल मैच दिखावत है तो का सबका देखा, फिर से सर्विस आया है। एक बात बताओ तुम, क्या अब भी हम पे मरते हो या यूं ही मोहब्बत? बहुत सही, बहुत सही। ले, ले, सनी देओल। हाँ, क्रॉस, क्रॉस, क्रॉस। बहुत सही। ये करे गनबोट। अरे, धुआं गेंदा कबो कबो मिले। अरे यार, देश के पहिला पेल्लर है यार। सुने जा इनके बात कही। ले, माइनस जा। चार गेंदा तो है, तरह उली। सब आउट रही, जो भी मार। आउट के अलावा कुछ मारी ना पावत है ये तो। कि मार दे वही सेंटर पे धसे। कहाँ धसे? सेंटर पे। सेंटर पे धसे। चल, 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 साइड हो। साइड हो, साइड हो। आपन सबके 19, उनके सबके 8। सेंटर कमजोर है। अरे! क्या यार, एक ही नाम है, गदेला मोहन तड़ाका मार दिए। चल। अबकी तो अगर थर्ड पे भेज दे। तो देखा, अब इनके सबके फैसला नहीं होता है। हमरे आधे पहुँच गया ना रे, उनका मारा यार, 11 जन पहुँचे थे, जीत लगे मैं। नहीं तो तू आउट ना देवे तो। हाँ, जा, जा। रोकल क्षमता ना, ना, काबे करिए, जा, जा। देखे, अब है बा, आप सबसे विदा लेते ही, वीडियो में तनिको मजा आवे तो यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले सब्सक्राइब करा, वीडियो शेयर करा। फिर से सर्विस देता है। अरे वाह, सर्विस! ठंड कर, सर्विस में कम रहा। आज के पहला रही। लेकिन सर्विस में तोरे की दम रहा। बहुत बहुत धन्यवाद, मिला जाए अगली वीडियो में। जय हिंद। बहुत सही अंकुर। गुड।